का कहू जानेमन? कई मेहरारू लेबे त जा, धनतेरस के आफत। पैसवा। Oh no! बड़ी गतिया। सारे दो ठी यहाँ हैं, जिनका सारे काम बताओ। दू ठी सारे बेटवा हैं, ये नालायक सारे। ये खाए पी लेइहैं, घूमिहैं, अब इनका काम न धाम, अकेले हमहीं बुढ़ाई जाए घास छोले, कौनो तरह उठाए उल्ट उल्ट जात ही, अब लेके जाई। राम बुढ़ाई बेरिया, ई विपतिया कैसे गाई, राम बुढ़ाई बेरिया। आय पतोहिया घर भय मलकिन हो, सब पे हुकुम चलावे। राम बुढ़ाई बेरिया, ई विपतिया कैसे गाई, राम। ए, अपने भतार का पठाए यहाँ घूमे बरे, और आए हो तू, तुहन घस के ले आए हो तू, नाई उनाई पठाए दे हो तू। तानी खोंक के ना आ पाउते, चापे चला आवत है सीधे। खोंक के हियाँ सात तर ऊपर होत गए, तू खोंके के लागत कि आई ला दे आई। कौनो तरह तक उठाए हैं, उल्ट परा रहे। मरी ना गे रहा, उल्टे परा रहे। हाँ। हाँ। कहाँ गए वो? का जानी, उनका हेरत ही, तोहका हेरत ही। उनका हेरत क्या है, तोहका हेरत क्या है? दोनों जने को वही चापे के चाही बस। जा जल्दी पानी ले आ। वो जबान संभाली के बोल्या। एक आध दिन दे देब जहर, सीधा उल्ट जाबे। अरे राम। का हो काका? हैं? के का हमार ऐठा? अरे बेटवा जाने, दू ठी बेटवा हाँ सारे नालायक एकदम। तोहार बुढ़ाई एकदम होइ गया है बेकार। हाँ, अब घास हम सबेरे छोले भैंसी बरे, उनका सारन के पता नहीं कहाँ। कहा तही काका, हाँ। अगर अपने बेटवा पतोहू सुबियाई गयो हुआ, हाँ। एक बात बताई मनबे हमार? माने लायक होई त काहे ना मानब? अगर मानत हुआ तबे बताई। अरे बतउबे कुछ सारे कि पियास लाग है, घास लेके आवत ही, उ गए घर में घुसुर के अब फिर। सारी गुस्सवा हमरे ऊपर उतारवइया है। ये पियास के मारा गटाई सुखाई गया है सारे। तो का करे, ले आई, पियाई दे एक ढरकी का? तो उ गई ले आवे, बतावा जल्दी। कहा तही अगर उनसे सबसे उबियान होत खेतवा बरिया हमरे नाम लिख दिया। पता नहीं कि, भाई, हमरे बेटवा पतोह, सरऊ तोहका खेत बारी लिख दी, ये आया। तो का दुखरा रोवत है, बेटवा पतोह हमारे कामे ना अरे सारे, चाहे नालायक होइहैं, चाहे लायक होइहैं, हैं तो हमारे बेटवा पतोह, पता नहीं के। भाग हमरे यहाँ से, भाग जल्दी। अरे रुक जा, बैठा रहा जा, मने में ना रहता का काका? पता नहीं है, जितना जल्दी हो उतना जल्दी निकल ले। काहे भगावत है यार? नहीं, भाग जा यहाँ से, भाग जा। एक्को तोहरे कामे आई है ना। आवे चाहे जी ना आवे, जाओ तुम अपने घरे। अरे नहीं के, हाँ, हाँ, इनका खेत बारी लिख दे, अब हियान कह दे, आप मेहरारू लड़किया लिख दे, इनका सरऊ कहाँ मेहरारू लड़किया घर दुआर लिख दे। बेटवा हमरे पतोह, हमरे दू दू ठे साढ़े तहाँ टहरत तहाँ, अब भाई बता दी थी, कट्टा घर के चीट डावे बुजरो कहे के। आवा सारे। ले बाबू पनिया। कुल्ला करे के ले आवत है कि पानी पिए के ले आवत है? नहीं बाबू, पिए भी न लावत है। अरे तो ये तोहरे नैहर में ये सहूर है? ओका कायदे से पकड़ के ले आवे के चाही लोटा। अरे बाबू, तू जाना। हनुमान रहे ले पी लिया। करे दुल्हनिया, तोहका देखान ना, ये हमार चिउटा पर आ ले आया पानी। अरे बाबू, कतहूँ रहा होए, गिर गया होए, एका हेला निकाल दे। ये पानी पिए लायक है यार? अरे चिउटे तो वहाँ कौनो हमें हाँ। माछी तो मरी ना गए। ले जे एका पानी दूसर ले आओ। हे बाबू, हे। हाँ। अरे, 5000 रुपये दे देते हैं। कैसा का है? बाबू, एक ठे offer आए बा। उ का बा? धनतेरस के उपलक्ष्य में 5000 लगावा, 10,000 दे दिया। बाबू, दे दे। हाँ। हाँ। दे दे बाबू। बाबू, इनका देहा ना, पर साल ऐसे हमार लइगेन हार, अब बेच के पी लेहन दारू। हाँ। अब अबकी देहे के ना है इनका पैसा। नहीं, बाबू, झूठ बोलत नहीं है, दे दे बाबू, 10,000 मिले, 10,000। अच्छा, दे दी के जान, 5,000 के बदली 10,000 आ जाए। हमार बात मनबे कि अपने बेटवा के बात मनबे? अरे, दे दी, दे दी, देख ले का करे क्या है, 5,000। ले। ठीक है, हमार कहा सुन। पैसा ही पैसा होगा। क्या बुढ़ऊ, अपने बेटवा बिना रुपया निकल गया है। आ हम कहे है कि दे दे, धनतेरस एक ही साड़ी ले ले, तो तोहरे पैसा ना निकरा, जर के रहन है। अरे साड़ी तोहरे बहुत बा ना। हम 10,000 ले आओ, 5,000 के बदली 10,000। हाँ बाबू, पागल ही ना जानती। तब देते। ले। हाँ, दे दे। लेकिन लेके आया 10,000। अरे बाबू, नहीं तो डंडा देखा था, नहीं तो पतोहियो हमार करिए, तो हम तोहार मारब, गोड़ हाथ टूट नहीं बाबू, जाई हम बाबू। हाँ, और दारू जिन पे। नहीं बाबू। ठीक है बुढ़ऊ, हमका ना देहा ना, अगर हमका धनतेरस का साड़ी ना मिली ना, तो एका जान ले बाप बेटवा खैरो ना आया है। अरे साड़ी तो लेबू, हमार जीव तो लेबू ना। ले अब पी ले, गिलास कहाँ है रे? अभी मजा आएगा ना भिड़ू। फूट गई चूड़ी कलैया में, बड़ी मजा आवे दरुइया में। प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? माई हो। का? खाना चला दे, हमका हमरे भूख कहाँ रहे हैं? अरे गा रहे, खेते गा रहे हैं, आउ कहाँ रहे हैं? कह जा वही दे तोहार भौजी। भौजी दे? हाँ। तू न देबू? नहीं। उनसे हम मांगी तो इतना है, जल्दी से। कहाँ गऊ भौजी? का बा? खाना दे हमका भाई, मेरे भूख लाग गया बहुत जोर। आ कहाँ से घूम के लौटा? खेते गा रहे, कहाँ घूमे गा रहे भैया, कहाँ? आ खेते तू गा रहे हा, आ बुढ़ऊ घास ले आए नोए छोल के, आ खेते तू गा रहे का करे? भैया कहाँ गए घास ना ले बन, हम खेते गा रहे? खेते में कहाँ बाबू गा रहे घास छोले? अरे खेतवा में ना गा रहे ने, हम कद बताएन खेते गा रहे। खेते नहीं, खेते गा रहे। आओ, तोहरे भैया कहाँ बाजार धनतेरस के सामान लावे। हाँ। हाँ, कौनो ऑफर चलत है। अच्छा। हाँ, तोका ना पता है? हमका कौन पता है, उनका दे दे हैं, अब दारू सारू पी के उल्टी जाई हैं, तो होई है। रोकत रहे बुढ़ऊ, हमार कहा सुना कुछ करत है, जा गोड़ हाथ धोए के आवा, आवा खा निकारत ही। ठीक है। जाई गोड़ हाथ धोई तो खाना देंगे। हाँ? ये तो भैया हैं पिए पड़ा, पिए पड़ा रहा, हमका का करे के है? दे दे यहाँ पैसा इनका। पैसा दे दी हैं, फिर बउरावा करी हैं। यहाँ पड़ा हमला वो ना ज्यादा। एकदम से मूती में आ रहे हैं इस दारू के यहाँ, हथवा में ले हैं यहाँ। हम लऊ न जावे, इनका सोचे रहे ले जाइए, मूते आगे यहाँ लग जाइए, अपन के मेहरारू लग जाए, के बाप लग जाए। ये पैसवा दे दे, उनका दे दे है। हम देहे बताएन कि ऑफर आए बा, 5,000 लगउबे, 10,000 मिले। वो ऑफर तो आए, मूते हगे तो वहाँ एक शीशी लेहे आ जा। पड़ा है वही नलकवा लगा। हाँ, नलकवा लगा वही हम जा करे हाथ धोआ वही पी के पड़ा है। अच्छा, पतोहिया कहती रही दुल्हनिया कि इनका बाबू जिन दे। उनका पैसा दे देबे, हम मांगब तो ना देबे। अरे आज बताई तो हम कहे हो सकत है। हो सकत है, जा। जा लावा। चलता ही देखे तो लिया आए होते। हम कहाँ जाए? हम जाब, हम ना, अपन जा लिया आए, हम जाते ही खाना खाए। अपन जा। बड़ा मुश्किल है। एक सारे का हम, वो दुल्हन रोकत रही, लेकिन एका हम दे दे, कहीं नहीं गोड़ हाथ मीजे लागे सरऊ। अब पी के नलका कोलरा। आज आप बताए रहे कि तोहार गोड़ हाथ हम तोड़ देब। आज इनका हम तोड़ देब, सब दिन के दारू पियाई छोड़ाएंगे। का जानी के नहीं देर गोड़ हाथ धोवत आई, नहीं कि आई खाई। खनवा निकारे ही? खनवा ना निकारा, हम खनवा ना खाब। हग मूते यहाँ वहीं पड़ा हाँ। के हग मूते है? ओ नहीं भैया। ले, जौने के डर रही उहे होई गवा। आखिर रोकत रहे बुढ़ऊ के रुपया जिन दे रुपया। पाएन पैसा, पी के उल्लू लुढ़का हाँ, रहा जा दहिजरू के नाती का, आ जा, इनका हम बताई। खाबो हराम आचारे के, बे, घरे में रहा पर बता है। यह देखा, ओलरी यहाँ, ई सरवा मोतियो मारे है पैंटो में। ए, ए कमलेश, ए कमलेशवा। ए, इसने में। ए कमलेशवा। उठ सारे। उठ सारे। चल घरे। हाँ, हम ना जावे। ए कमलेशवा। उठ सारे चल। का कहू जाने मन? चल सारे। जाने मन है। सर, सर। ए, चल। बाबू। चल। चल। ए, ए बाबू। ऑफर आया है। सारे 5000 के मारे ऑफर आया है। बाबू। 5000 बाबू का करें? का करें बाबू हम? हमार मेहरारू कर गया बाप। हमार दूसर बियाह कर दे बाबू। ये खबर कहीं न पवेंगे। ए मुरावा, हाँ। कै मेहरारू लेबे? हाँ? कै मेहरारू लेबे, दहिजरू के नाती? इनका हम पैसा दीनी, पैसा दीनी। जा धनतेरस के ऑफर चलत है, ऑफर। अच्छा, मोबाइलिया भी नहीं, पैसा निकाल दहिजरू के नाती, पैसा का हुई गया? दे पहले पैसा। पहले 5000 पैसा ना। पैसा दे। चल, एक घर ले चल तू, लेन तो। रुक, रुक, पहले पैसा देता है कि ना? बहन का हम आज मार के इज्जत उतारी है। हाँ। पैसा का हुई बा? मार, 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 मार सारे के तब दे। मार। पैसा का होई के पैसा? भगवती के, इनका हम इतना पैसा दी, इतना पैसा दी। बाबू, बाबू, बाबू का करे? बाबू, हाँ तो ए बाबू, बचा ले बाबू। सारा दारू उतार दे भाई, भगवती, दारू लग के, दारू बाबू, पी है। बाबू, इतनी अच्छी मेहरारू सारे करिया बनवता हो। बाबू खड़ा होके मरवावता है। या देख मारत के। अरे। और पीबे दारू? अब न पीबे। अब न पिए बाबू। अब न पिए। दहिजरू के नाती कहा, मार परी सारी नशा उतर के। सारा सहूर तोहरा ही आटा है। मारे यहाँ करेरे सारे घमाऊ मारे ही, अब सब सुधर जइहें वो। सुधर न जइहें। जब कहत रहे बाबू रुपया जिन दे, रुपया जिन दे, त नाही धनतेरस का ऑफर आवत है, पाई गए ऑफर। अरे, हम कहे होइ सकत है, आइन होय, मिल जाए, 5000 लगाए के बाद 10,000, तो हम का करी हम? हाँ, तो लइ ले 10,000। अरे, मारी नाश कर दी सारे के। चला तो अबे घर, अब खाना जिन दी सारे का, ताला के हमारा बंद कर दिया। उन्हन के ना तुहूँ झुरवा लेता ना ठीक है। अरे हाँ, तोरे बाप का कमाई खाता ही ना, हम झुरवा ले। बाप के ऊपर तो जिनी चढ़ा, बेटवा नहीं। मारे यहाँ बर्बाद कर दे, बाप के ऊपर चढ़ा। बेटवा दारू पियता है, तो हमार पियता है, तोरे बाप भाई के पियता है। तब काहे खजुआवत आया है? पिए देते हैं, मरे देते हैं। खाब न देबू। एस करबू, तुहूँ न रह देब, घर में बस जाए देब। अबे हमारे यहाँ सब। कहाँ या तुहीं तो लइके कुल्हरी लइके गोड़ता है, दहिजरू के नाती। नहीं, जौन कहत रहा रजगो, उहे करब। सब लिख देब, उ कहत रहा। लिख देबे, तोहार अर्थी निकाल देब है। अबे तू जानते ना हमका। हमसे कर रहबू ना, हाँ। एक सेकंड न रह देब, तोहरे नइहरे खदेर देब। तू का खदेर देबे? एको पैसे देहे ना यहाँ सारी। हाँ, देहे ना यहाँ। अबे लेबे। रुपया ले आई है दहिजरू के नाती। तुहीं तो कुल्हरी लेके गोड़ता यहाँ, घरहू के धान पयारी मिले देता है। बेटवा के इतना मनबढ़ करे यहाँ। बेटवा इनके हैजा आगे जाता है गोड़ के ही।